हे, हे प्रधान, हे, ई का हो? हाँ, ई का हो? का? हे, हे, अरे। चल अंदर जा, अंदर जा। अरे, तनी देख ले देते काका। मने इज्जत करी थे तोहार, तो तू छिनरई पे उतारू भय हो। निकल जाओ यहाँ से, न बेइज्जत होइ जाओ। अरे काका, देखत रहन कि तोहरे जरिया से भौजी कै लड़के हुई हैं। सरऊ, ज्योतिष, ज्योतिष भय हो, ज्योतिष भय, ज्योतिष भय हो। सारे। अब केतना दूर बचा है, हमार गोड़वा पिराए लाग। अरे बाप, तू चिंता ना करो, बस थोड़े दूर और चले का है। अब तुहरे जिंदगी के टेंशन और अंधकार दूर होइ गए, हमरे साथे आइ गई हू। चलो घर में एक्के ठू बिटिया ही, वहू के शादी बियाह कइ देबा और बनावा खावा जाई, मजे से जिंदगी कटी। हाँ। जब तू हइये है तो हमें कौन चीज का टेंशन है? बिटिया के बियाह कइ दिया जाई, बिटिया चली जाई अपने घरे। हाँ। अब अगर हमें कौनो चीज का दिक्कत पड़ी तो हम बैग उठा लेब, अपने नैहरे चली जाब। अरे बाप, उ कुल नौबत नाई आए, मने 16 बीघा हमरे खियत है, चार चार ठू भैंस गोरू ही, तुहें चिंता करे कौन जरूरत है? हाँ, तब ठीक है। हाँ। चलित है। देखो, आइ गए हमार गाँव है, और एक चीज जाने रहो कि हमरे गाँव के लड़के बड़े लाखैरा हैं, तनी भर सोच समझ के कौनो के पहली बात तो तकबे ना किहो। हाँ। हे काका। का हो बाऊ? अरे काका, हियाँ आइबो, गुस्साए लागो। कौन काम है, कौन काम है बाऊ तू है मजनू? ई के हुआ, जिलेबिया के मौसी? जिलेबिया के मौसी? हाँ। मने तुहूँ जिलेबिया के मौसी लागत ही, ओके कहा मौसी ही? तब के हुआ? तू का करबो आखिर जान के किए हुआ है? तहार रिश्तेदार हुए? देख मजनुआ, हम उ कंटाप मारब कि यहीं नौ घुमड़ैया खाबो। तुहें आखिर जाने बिना कौन जरूरी है, हाँ? काहे हम ना जान सकी थे? तोहरे साथे जाती, बैग वैग लिहे ही, जान जाब तो कुछ होइ जाई? अच्छा, जाने चाहत है ना, जाने चाहत है तो सुन, ई हमार नौकी मेहरारू हुए। नौकी मेहरारू? हाँ। अरे, अपने उमरिया के लिहाज करो, एक ठू बिटिया जवान बैठी, ओकर शादी ब्याह करे, कबर में गोड़ लटकाए हो, तनिक भर नाय शरम आवत तोहरे? हे, हे, ते हम्मे ज्ञान ना बांट, हम्मे अक्किल ना दे, मने दढ़िया बरवा वैसे नाय पाका है, बहुत दिमाग रखे हन, हमहू कुछ सोच समझ के लाए हन। अब तोहार बिटियावा जानत ही कि तू शादी कइ लिहा है? अरे बिटियावा जानत ही, बिटियावा जान के का करी, बिटियावा हमार घर दुआर चलाई, वहू के शादी बियाह कइ देब, चली जाई अपने घरे, तो हम्मे बनौहू खियहू वाला तो केहू चाही। अरे तू कई दिन का हो, कई दिन का तहार चांदनी है, बुझ जाबो ढबरिया 4 दिन में। अच्छा जा, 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 ते ज्ञान ना दे, चल, चल, निकर, निकर। अरे आए कहीं भाड़ कूद जात हैं। ई सार बुढ़वा सटियाई गए, मने जिलेबिया बैठी घर में शादी बियाह करे लायक, उ नाय कह पावत। रुको सार, अब बताइत हम जाए पूरे गौवा में। चलो, यह माता जी का मंदिर आइ गए है, आशीर्वाद ले लियो, चप्पल जूता निकाल दियो। हाँ, चलो, ले लिया आशीर्वाद। चलो, जय हो माता जी, इज्जत आबरू हो आपके हाथे में है माता जी। अब चलित है नई जिंदगी के शुरुआत करे माता जी, आपे के सहारा है। हाँ माता जी, अब आपे के सहारा है। हाँ, चलो, अब चलो। चलो, थक तो गईबे की ही रह्यो, आइ गयू अपने घरे। अब चलो बैठ के आराम कइ लियो। ये बहिनी, जलेबिया। हाँ बप्पा। अरे बहिनी, छुच्छे हथवा चली आयु। अरे जाओ, पिसान उसान ले आओ, परछ लियो। परछ ली? ई क्या हुआ बप्पा? अरे बहिनी, ई तोहार नौकी अम्मा हुआ। लाई थन, रुका रहो। अरे बपई, हम्मा नाई परछे क है, अपने नौकी अम्मा का परछ। परछे थन। हाँ, जल्दी जल्दी परछ, अब तुरंत पानी लइके आ, बहुत जोर पियास लाग है। हाँ, ठीक है, होई गए, होई गए, चल जल्दी कर। हाँ, बैठो, आओ, आओ, अब बैठो, दुख दूर होई गए। ये बाप हुआ कि हमार दुश्मन हुआ, हमार शादी करे के उम्र में आपन शादी कइ के आए हैं। मने दिहाड़ी लीहैं 400 रुपया, अइहैं 12 बजे काम करे। बताओ, ऐसन मजूर राखे के पड़त है। हे ढिल्लुआ। का भे? का बड़बड़ात? यह काम करत हन घर के तनिक। अरे बरसाती काका के जानत है? का भे, बरसाती काका निपट गए का? निपट नाई गए। हाँ। ई बुढ़ापा में शादी किहिन। हाँ, बुढ़ौती में सार शादी कैला है? हाँ, तब और का, रास्ता में मिला रहे। हाँ। अब बोले न, लठिया लेके कहते चला जाना, अब मार देब टूट जाबो। ओकरे बिटियवा का होई यार, जवान जुहान हो बेचारी है। वही चीजिया कहन, जवान बिटिया घर में बैठी, ओकर शादी ब्याह करे के चाही, तू अपना कैले हो। और सौतेली महतारी ले आए, बहुत सताई ओका यार। सताई? मने देखा तो दुनिया कौन मेर है, ओकर शादी ब्याह कई दे के चाही और जाए के कहूँ अयोध्या में बैठ के माला जपे के चाही और सार शादी कर ली बुढ़वा। दियख, अब गाँव के बात गाँव में रहाई दे। गाँव से बाहर जाए से पहले चल प्रधान जी के लगे। हाँ, तब और का, चल। चल। मने बताओ ले हाल, 7 लाख के अभी नवे ट्रैक्टर बन्हा के लाया हन और मारिन एकर बिल्कुल हालत खराब करे हैं, घुसाए दीन ही लागे ले। प्रधान जी, नमस्ते। खुश रहो भैया, खुश रहो। का बात है भैया? अरे प्रधान जी, बरसाती काका। बरसाती काका निकल लिहिन का? निकल नाहीं लिहिन। हाँ। बहुत भारी जुलुम किहे हैं, जानेउ? हैं? जुलुम? हाँ, तब और का, बताओ रे। मने कौन जुलुम कइ दिहिन भैया? अरे प्रधान जी, जनबो तो तुहूँ कहबो, हाँ। अरे बतइहो का कइ दिहिन? यहाँ ना बताओ ला, खाओ, चलो, चलो, आओ, साइड में। आओ, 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 घर में आओ, आओ। हाँ, बताओ का बात है बरसाती काका? अरे प्रधान जी, बरसाती काका बुढ़ापा में शादी कइले। हैं? अरे दादा, वह 60 बरस के आदमी हो, बियाह कइ लाए? बियाह कइ लाए, उ छोड़ो, अपने बिटिया के उम्र से शादी कइ लिहिन और उनके बिटिया जवान बैठी घर में। अरे भाई, उ तो हम जनते हैं कि जवान बिटिया ही, लेकिन बताओ, जवान बिटिया घर में बैठी अपना बियाह कइ लिहिस, बुढ़वा के शर्म नहीं लागो? तो तू ही बताओ, ओकर शादी करे के चाही कि अपान करे के चाही? भाई, बियाह तो भाई बिटिया के करे के चाही। हाँ है प्रधान जी, बुढ़ो के बारे में भले ना सोचो, तो कबर में गोड़ लटकाया है, बिटियो के बारे में सोचो, जवान जुहान ही। नहीं, नहीं, बात तू लोग सही कहो, बात सही कहो। हम ई लागे जाइत है उनके लगे और उन्हें समझाइत है, ई जुलुम थोड़े करे के चाही। हाँ प्रधान जी, ही लागे जाओ। समझाएन तो हमार लाठी लेके खेल लीन, जाए समझाइ दो, लेकिन हाथ जोड़ी से हमरन का ना बताओ ना, जाई बुढ़वा दुआरी अब गरियाई। नहीं, नहीं, ठीक है, हम बताइब नहीं। बताओ, तुमका मारिन वारिन तो नहीं? नहीं, नहीं। अच्छा, अच्छा, तब ठीक है। हाँ। तो अरे जाओ घरे, हम बताइब नहीं, हम पहुँचित है। हाँ, समझाइत है, ऐसा थोड़े करे के चाही। ठीक है, ठीक। हे भगवान, बड़े गर्मी है और लाइट वाला सार परेशान कई के धई दिए है भैया। का करे, जान जैसे के करी जाए। काका, पालागी। हाँ, जियो बच्चा, जियो, जियो, जियो प्रधान, बैठो, बैठो, बैठो। और का हाल चाल है? हाल तो बहुत बढ़िया है काका, अपना ही बताओ। हाल चाल एकदम फिट है प्रधान जी। कैसन चलत है गाँव गिराँव? हमहूँ राई रहेन 8 रोज से, जानत हो। हाँ, गाँव गिराँव तो बढ़िया चलत है। अब ये तोहरे मोहल्ला में एक ठो मामला रहा। मामला रहा? हाँ, उहे। अरे, हमरे मोहल्ला में कौन ऐसन मामला होई गए? सब कुछ ठीक तो चलत है प्रधान जी। मोहल्ला में तो ठीक चलत है। हाँ। सुना है कि लइके आया हो नवा मेहरारू। हाँ? तुहे कैसे मालूम पड़ा प्रधान जी? अरे भाई, गाँव गिराँव आपन होए तो मालूम तो पड़बे करी। अच्छा, उ सब छोड़ो, नौकी भौजी के बुलाओ, तनिक देखी कैसन ही। हाँ? नौकी भौजी? अरे मर्दवा, एक ओर काका कहत हो और दूसरे ओर अपने काकी के भौजी कहत हो। ओहो, अब तू होइ गयो पुरनिया, और वह अभी ही जवान, तो पुरनिया के यहाँ काका कहा जाता, जवान का नाई कहा एक बात बताओ कि तुहे कैसे मालूम चला कि वह ही जवान और हम मेहरारू लइके आन? जरूर कौनो सारे कोई मजनुए के हम्मे लागत है काम हुए। ओहो, अरे तू ओकर चिंता ना करो, वो गांव पूरा हमार हो तो कोई ना कोई तो आए के हम्मे बतइबे करी, तब भाई मालूम कैसे नहीं चली? अरे उन्हें सरऊ के अगर मिल गए तो आज उन्हें खलराम उनके निकल ली थे। हाँ। अरे बुलाओ तनिक देखी कैसन ही भाई। देखो प्रधान जी, तू हो गांव का मुखिया, तुहे देखाई देत है भाई गांव का पंच प्रधान हो, लेकिन एक बात हमार कान खोल के सुन लियो कि भैया अब जब वोट मांगे के होई तब आयो, ओके पहिले हमरे घरे बिल्कुल्ले नाई चढ़े के तुहे। अरे तो चिंता ना करो, चिंता ना करो, बुलाओ तनिक देख ली कैसन ही भाई। ए नौकी, देखिए प्रधान बाबू आए हैं, पानी ले आओ। तो प्रधान, ई बताओ कि मने कौन हम गलत कइ दिहन? भले हमार उमर होई गए है, लेकिन हमहू के तो दुई रोटी के ठिकाना चाही। अरे भाई प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हे प्रधान, हे, ई का हो? हाँ, ई का हो? हे, हे, चल अंदर जा, अंदर जा। अरे, तनी देख ले देते हो काका। मने इज्जत करी थे तोहार, तो तू छिनरई पे उतारू भय हो। निकल जाओ यहाँ से, न बेइज्जत होइ जाओ। हाँ, निकल जाओ, चलो, निकलो। नहीं देखे देबो? नहीं, ना, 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 निकलो। ठीक है, बताई। छिनरा सारे, पता नहीं कैसे गाँव वाले का प्रधान बनाए दीन था। मने का गाँव के विकास करे के चाही, तो आए हमरे ही घर में छिनरई करे। सारा उ छुअड़ब ना, अब की चुनाव में तू है ना, उ मेयर का हाल करब कि तू ही का याद करब। हेला झाड़ू, आसान काम हेरे नहीं है, ओका ना देखात है कि लाओ चाउर पीट डारी। आधा घंटा में ये 20 किलो चाउर है, हम्मे पीस के फटाक से दियो। अरे बाप रे बाप, ई महतारी हो कि डाइन हो, इतना थक गए लेकिन तो एकरे तरस ना आवत है। अरे काव ना से इतना सिलो सिलो चूटिक चाल तू हौंकत हो। अरे जवान जुहान हो, तेजे हौंको, बयरिये ने लागत है बेनवा से। अब का करी, कितना तेज हाँकी, आज काव बनी बनी? का हो बनी, मने तोका जौन पसंद हुए चाहे जौन नीक नोहर बनाए ले, का पूछा थे? तब साग सब्जी हइये ना है, तब का बनाई ली? साग सब्जी नाई है? तब? अच्छा ठीक है, ते रुक, हम जाइत है, लइके आइत है। हाँ, जाओ लइके आओ। अब सुन, याद से वसारा और बहरा पे देखाई ना दिहो जब तक हम आइब ना। हाँ, वहीं ठीक है। घर ही में रहो। हाँ, और कहूँ ना कौनो लड़के अगर हरामीपना किहिन या परधनवा नजर आई तो तुरंत हमें बतायो। हाँ, हम जाइत है, तरकारी और तिउना लइके आइत है। जल्दी आयो। ए, हाँ? ककवा नाई देखात है रे। लागत है कहूँ गए हैं, आय? हो दे रे, ओए काकी लाली ओठलाली लगाए बैठी ही। काकी कहा है, जवान जहिल कहेन काकी कहबो, सब लगिहैं काकी तो केकर ओरिया ताकी। चलो, भौजी कहा दे, आओ। हाँ, दसवा। भौजी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते, नमस्ते। भैया, तुहें चीन्ह नाई पाएन हम। ना चीन्ह पायु? हाँ। अरे वाह, रोडवा में मिला रहन काका के सथवा आवर रही तब। वो सब नाई चीन्ह पाए अरे, कुछ छोड़ो, पटीदरिया में तोहार हम दुलरुआ देवर लागी। अच्छा भैया, तो हम नाई जान पायन, हमें बतइबे नाई किहिन। अच्छा है भौजी। हाँ भैया। तोरे एको बहिन नाही ने? नाई भैया, बहिन तो नाई है हमरे। हाँ। अच्छा। बुढ़वा बड़ा टीक टाक करवाए रहा था भौजी तुम्हें। तब का करें भैया, लइका आए हैं तब टीक टाक न करवाए रही हैं। कैसा तू रह लिया थी मरा गिद्ध के साथ? मने का है? मने का है? मने वो बुढ़वा कई दिन के मेहमान है, ठंडिया में अबकी बची ना है हमें जान। अरे भैया, वो नहीं का हमार सहारा है अब। बा, का देख वो नहीं, अपने बुढ़वा मा तू वो नहीं संगरी हमार नीक बेकार, वो नहीं संगरी हमार जिंदगी कटी। बा, नाई कट पाई हमें लागे। दूसरे से तो कटी नाई। बहरवा निकर के आवा करो, हमरन के घरा बैठा करो। नाही भैया, घरा छोड़ के हम कहूँ ना जाए पाए, एक ठो बिटिया ही हमरे। जिलेबी के पापा रोके हैं कि कहूँ ना जाओ घर छोड़ के, लाखैरा बहुत घूमत है हमरे गाँव में यहाँ। और कहाँ गए हैं बुढ़वा? भैया, बुढ़वा उढ़वा ना कहे वरना आज के बाद। तोहरे ये जवान उनके आगे फेल हैं। अच्छा? तब जौन कहो, जौन कहो बुढ़वा, हमरे मर्दे के बुढ़वा ना कहो। ये दादा ई। तब? अरे तो बताई दो कहाँ गए हैं? गए हैं चौराहे पे सब्जी लावे। और जिलेबिया ना देखात ही? घासिक गई ही। अच्छा, चलो हमन के मौका बड़ा गजब रहा। इतना महंग बाजारी में सब्जी हुई गए है बाप। ई हमें का करत है दादा हमरे घरा? ओ देखो दादा, खटियो पे उहो बैठी है। रहा सरऊ बताई था। हाथवा तो बड़ा मुलायम है तहार। ई का करत है रे? ई का करत है रे? हैं? ई हथवा का पकड़े रहे सारे? हाँ? अरे काका, देखत रहन कि तोहरे जरिया से भौजी कै लड़के हुई हैं। सरऊ, ज्योतिष, ज्योतिष भय ह, ज्योतिष भय, ज्योतिष भय ह। सारे चढ़े हो ना सरऊ हमरे घर में दोबारा, नहीं तो मारी डारब दोनों जने का। भाग जा सरऊ लोग, दोबारा हमरे घर पे चढ़े हो ना। सारे लुक्खा लफाड़ी, और तोका समझा गए रहन ना कि यहाँ ना बैठे ना बाहरे निकरे, तो काहे नवा नवा लवंडा देख के आके चपक के बैठ गए? चल निकल, घर में जा।